अम्मा। का दुलहिन? हमके 1000 रुपया दे दा। का करबू? अरे दे दे तू ना। अरे बतिया का है, 1000 रुपये खाली मांगत हो, बात नाहीं बतावत हो। हमार पनीर खाए के मन कहत है, बाजार से मंगवाइब। अच्छा, आजकल गर्मी में पनीर नाहीं खाई जात भाई। रनिया, जानत हो, ठंडी भर पनीर बनत रही है, दूसरे तीसरे, दूसरे तीसरे रोज खाई जात रहा। और गर्मी में खाबू तो नुकसान कर दे। चुप रहा, तू पुरनिया हो, तोहार लीवर फेल हो जाई, हमार लीवर ना फेल होई। हम अभी जवान जुआन हई और हमार मन कहत बा खाए के तो मंगाए दा, कह दीत हई। नाही, हम जानत हई ना कितना नुकसान करत है। अब वहाँ बीमार पड़ जाबू तो हम का करबै करब? घरे में तोहई सब बाटू है, तोहरे सबके मुड़े माथे हम देखित ताकि तोहई सबके। ई बतावा, तोहरे ही घर में आए के हम बीमार हो जाब? अपने नैहरे रहत रहे ना, तीसरे दिन पनीर, मशरूम, मटर, आलू मटर का सब्जी, गर्मिया में आलू मटर का सब्जी हरियर हरियर बनवावत रहे और खात रहे, बीमार एको दिन ना भए। तोहरे घरे बीमार हो जा? हमार लीवर मजबूत बा। चला दुलहिन, अपने नैहरे खाए होबू, और हम थोड़ा कहत हई ना खाए हो। तो कुछ नहीं हमें चाहिए, जब खाए आई तो खाए के खोजबे न करब। हे बहिनी, हम जवन कह दे उहे मान जा। हम पनीर ना बनवाई जानू, ठंडी आवे दे, बरसात आवे दे, फिर पनीर बने, खाऊ। जब जब कहिले ना कि अम्मा हो, हाई चीज मंगवा दे, बना ली, खा लेई, ऊ चीज मंगवा दे, तब तोहरे जल जाए, सुनुक जाए, एकदम रहबे ना करी हर बेरी। का जर सुलुक जाए, का कुढंग बोलत हऊ? काहे ना हो, जब से आई तब से एकदम सुखाए के लवाही होई गए। आई रहे कितनी सुंदर रहे, कितनी मोट के रहे, जे देखे ते देखते रह जाए। अब तो जे देखे ना चिन्हबे ना करत, कही, "अरे मोरी माई, वो कैसन रे, कैसन होई गए।" यहाँ के खाना पानी से तो हमें पेटवा ही ना भरत, एकदम जर जाला हमार पेट। अरे का दुलहिन, ऐसे ना बोले के। यही तोहे रहै के बाटे है, जैसे सब खात वैसे तोहू खात हऊ। काहे ऐसे गलत गलत बात बोलत चुप रहा, हम नैहरे के उहाँ रहत रहे, एक बेरी जब भी कुछ कह दे ना, तुरंत हमार भाई बाप तुरंत हाजिर कर दे। और माई तो चौबीसों घंटा हाजिर करे रहे, "ई बहिनी खाए ले, ऊ बहिनी खाए ले, काव बनी?" हमसे सब पूछत रहा जानू, सब अपने अपने घरे सास से पूछत, जेठान से पूछत, "का बनी दीदी?" पर हमरे घरे ना हमसे सब पूछे कि "बहिनी का खाबी आज?" उहे चीज बनी। और जवन हम ऑर्डर दे देते रहे उहे बनत रहा। यहाँ तक कि कह दी होटल का खाना आ जाई तो होटल के खाना आवत रहा जानू, ई नहीं कि घर के खाना खाई हमेशा। चला दुलहिन, कौनो बात नहीं। यहाँ तक हमार माई ना दही माठा मारे बैठत रही तो निकाल निकाल मलाई हमें खियावत रही। और दूध दही से चौबीसों घंटा हम डूबिए रहत रहे। जिधर से आते भौजाई एक गिलास थमावे, माई उधर से थमावे, और तोहरे घरे हमका कुछ ना मिलत। हम तो मर जाए, बिलाए जब यहाँ रह के। अरे रनिया, दो दो ठो भैंस हमरे लागत हईन, इतने आजादी से खाना पीना बनत बाटे, तोहर पेट ही नाहीं भरत बा, कवन कमी बा आखिर बतावा? चुप रहा, एक ऑर्डर कर देते रहली ना, तुरंता मैगी, पास्ता, हाई हाउ, कच्ची पक्की सामान बनत रहा, बर्गर, पिज्जा तो घरे बनत रहा, फुल्की तो तीसरे दिन हमरे घरे छनात रहा, एक एक से आइटम हमेशा हमार भौजाई बना बना हम खियावे। अच्छा, ई बतावा दुलहिन। का? बेटवा बाजार से कुल ढोए आवत बा, चाट, चाउमीन, बर्गर, पिज्जा। आखिर तोहई घर में बाटू, तोहई सब खात है कि बाहरी आवत हन खाए? बहुत निक के लेके आवत हन कि अघाई जाए के, यहाँ तो हथवा पे धरत बीत जाला, खत्म हो जाए, मुँहे तर जाबे न कर। उहाँ हमार बाबू ना दू दू ठे अलग अलग पीस सबके अलग अलग से बनवावे, ऐसे ना कि एक में सबके तोड़ के खा। अच्छा चुप रहो दुलहिन, ऐसे ना कहाई के। सारा चीज गठरी गठरी बान्हे आवत हन, किचन में गठरी गठरी धई देत हन। चिप्स तो दुपहरिया, दुपहरिया चाहे जब भी छान उनके खा, चाय ओय बनाए के यहाँ। तो हमहू तो कहत है, कवन चीज नाहीं आवत बा, आखिर कवन चीज नाहीं खाए पावत? कुछ ना पावत ही हम, एकदम झुराई चली जात है, हमरे कमजोरी हो गल, हमर बीपी लो होत बा, जान ला बूढ़ा। और जवन कहत ही तवन मंगावा करा, खियावा करा। ऐसे ना कहा दुलहिन। कहे अम्मा। का? देबू कि ना देबू पैसा से पहले बताए दा, साफ। नाही दुलहिन, हम देब, तोहे बेराम करब, तो रुपया पैसा लगाई चलब, तोहार दवाई दर्पण करब, न पनीर उनीर न बने। हे अम्मा, मंगइबू कि ना मंगइबू बतावा, अब पैसा देबू कि ना देबू? नाही दुलहिन, अब्बे पनीर मंगाई दे, तू बेराम होई जा, रुपया पैसा त हमही लगाइब, दवाई दर्पण हमही करब, लेकिन दौड़ब, परेशान रहब, तोहू परेशान हो, हमहू परेशान होई, ऐसे का फायदा? जा, तोहरे पैसा में आग लग जा, धुआं उठ जा, कोप में जा भगवान के, तोहू ऊपर पर जा, तोहर बेटवा ऊपर पर जा, जौन हमार मन का इच्छा ना पूरी कर पावे, देखे के ना मन कर तू लोग के हमें। अरे बाप रे बाप, कितना अनर्गल ई बोलत, का जनी का करे भा बाटे इतना बोलत बा। चली तनी पानी पी ले ठंडा ठंडा। हाँ, खूब चटकारे सब्जी बाटे, जल्दी जल्दी से खाए ले, भूख लाग बा। हे तनी आगू घसक के बैठा। हाँ, जगह, बस। जगह छेक ले। अरे, काम आके खाना खाया है, ओका खाए लेना, खाए ले, खाए ले। हाँ, तो खा ही जाते ही, कहत है। हाँ, हाँ। एक हमार बात सुन ला। का तोहार बात सुनी, बोला। ए रूम में ना एसी लगवाए दा। ए, पगलान हऊ, एसी फेसी का करबू? फर्स्ट क्लास कूलर रख के जवन ठंडा हवा देत, एसी फेल। चुप रहा। कूलर बा, छते वाला पंखा लाग बा, का चाहे? इतनी तेज गर्मी पड़त बा, इतनी तेज गर्मी हम ना थाम पावत ही, हमें चाहिए एसी, जान ला। आ लगवा दा, एक ना दू ठे लगवावा, दुनो कोने। अरे पागल, मलकिन, तू एसी के बारे में ना जानतू का तू? का हव? हमन लोग के लिए एसी जौन हौ सही न परे। काहे? हमन लोग घामे में रहब, दिन भर घामे में काम करब, बाहरे भीतर आइब जाब, हमन लोग के नुकसान करे, हम लोग बीमार पड़ जाब। चुप रहा नदीगाड़ू, हमरे नैहरे का खेती बाड़ी ना होला का? हाँ, काऊ ना हमरे नैहरे होला? तब्बो दू दू ठे एसी लाग बा एक एक रूम में। अभी तोहरे नैहरे के बात अलग हौ, लेकिन यहाँ के बात अलग हौ। हम जौन बात है, एसी में ऊ रहत जे हरदम घरे में रहे, छाहे छाहे रहे, घामे न निकरे, एसी में रहे, एसी गाड़ी में टहरे, हमेशा एसी में रहे, ओकर लिए कौनो दिक्कत ना हो। लेकिन हमरे लोग के लिए तुरंत एक दिन एसी में रहा, फिर बाहरे जा, फिर एसी में रहा, बाहरे जा, बीमार हो जा। हमें सिखावे के रहे ना, जैसे हम कहते वैसे कह देवा करा, जाना कि ना? हमरे नैहरे पता तो है, यहाँ तक ना हमरे भैंसी के तबेला में भी लाग बा एसी, जान ला। अब तोहरी के यहाँ बात अलग हो, तोहरी के यहाँ लाग होए, हमरी के यहाँ लेकिन जानत हो, हमरी के यहाँ कुछ सुविधा ना मिल पाए। काहे ना मिली? हाँ, जब हम नैहरे में ई सब में रहल है, तो यहूँ रहे के इच्छा बा ना हमार। हाँ, तो जाना तू, तोहरे चर चर भाई हन कमाए वाला, हम अकेल कमाए वाला मनई, हम बहुत दे सकित, पंखा दे सकित, कूलर दे सकित, ऐसे ज्यादा कुछ ना दे सकित। हे भगवान, कितना नरक करत है यार तू। ई बतावा, हमरे घर नौकर लाग है ना, उन्हनो सब आवत है तो उन्हनो के बरंदा में एक एक से मॉडल वाला लाग बाटे एसी पंखा। चला, लागत अच्छी बात हो, खुशी की बात हो, ससुरारी वाले हमरे बड़ मनई हैं, कम से कम उन्हें के गिना चुनम गिनती होत है, अमीर हैं। कुछ ना, ससुरारी वाले के छोड़ा, पहले तू हमरे रूमे में लगवावा, अब बस कह देली। नहीं, नहीं, एसी ओसी मलकिन ना लगवाए। बेड ना चली, जान ला। अच्छा। ई बेड ना चली, महाराज बेड मंगवावा। अरे, बेड ना चली तो बेड तोहरे क्या सारे हो, कैसे ना चली? अरे, तो हारे गारे में जल्दीबाजी में बियाह हो गया, जौन मिल गया, हाँ, तो जल्दीबाजी में। अपने पैसा से महाराज बेड खरीदा। अपने पैसा का जौन ससुरारी मिला, वही चुप मार के सोवा, फर्स्ट क्लास। ई कुल काम ना होए, अगर जरूरत है, कहा होए, तो बेड निकाल दी, चुप मार के भुईं टाइल्स लगवा है, आराम से सोवा। अच्छा, इतनी सुंदर के बाटे, हम भुईं सुतब, वो चारपाई बिछा के, तो और शर्म लाज नाई लागत? अरे, तो हम जानता है तू ऐश्वर्या राय की बहिन हो। ऐश्वर्या राय की बहिन है, तो ऐश्वर्या राय कैसे रहनी? एकदम बढ़िया के रूम में, एकदम एसी लगा है, ऐश्वर्या राय रूम में खराब रूम थोड़ी, एकदम वीआईपी रूम बाई। कुछ ना वीआईपी बा, हुआँ झाला लगल बा, तो हुआँ मकरी लाग बाटे, सिखावत है हमें। कित्थो लाके ना खाना बाटे, और ना रहना सहना बाटे। का मलकिन, फर्स्ट क्लास बासमती चावल, आलू परवल सब्जी, एकदम फर्स्ट क्लास फ्रिज के पानी पियत हौ का तू? ई सब बड़ मनई जौन है खात पियत हैं, ई गरीब थोड़ी पावत हैं इनका तो खाए बिना। चुप रहा, ई सब ना, ई सब के कत कत हुआ। एहू से वैरायटी वैरायटी वाला चावल हमरे घरे आवत है, मशरूम, बढ़िया बढ़िया, उ हरियर की गोभिया ना होले, उ कुल रहला, गोड़े से लतिया जाला। हमरे घरे का नौकर चाकर ले जाना अपने घरे बनावे खातिर, जाना कि ना, एक से एक वैरायटी का खाना बनत हमरे घरे। करबू, अब तोहरे नैहरे के बात अलग हो, लेकिन यहाँ के बात अलग हो। यहाँ जौन मिले चुप मार खा और अच्छे से खाए सोवा, नौटंकी जिन करा। काजू बादाम का तो रोज हलवा बनत हमरे घरे, जाना कि नाई? अच्छा, अच्छा, बनत है भाई, बताए है ना, चार चार आदमी कमाए वाला है। और कहत है कि हमके साड़ी चाहत बा। अरे का मलकिन, तुहू रात रात एकदम गुस्सुए हो जातू का? हमका 5000 का साड़ी चाहिए। परवाई तब एक साड़ी देवाए रहे। कितना का रही, कितना का रही? 3000 की। 3000 का साड़ी हम पहनब, हाँ? हे खूबसूरत देहिया पे 3000 का साड़ी कितना लायक लागी? हाँ, तब कितने पहिरबू? 5000 से ऊपर वाली साड़ी लेबै, जान ली। 5000 साड़ी मलकिन न होई पाए, 3000 पहिरा, चुप मार के पहिरा, एक आध काबू 1000, 1500 का करा? ये खनवा उठा के मारा मुहा दोना हो जाई, समझ ली है। और 3000 साड़ी का तो हमें पहिने बदे उहे लिया के रख ले हुआ ना, ओइसन ओइसन साड़िया हमरे ना गावे ना, जौन गोबरा उठावे बदे मेहरुआ रखल गलई, उन्हन पहिनत हईन, पोछवा लगावे वाली पहिनत हईन, उन्हन अपने घरे ले जाथिन उठा के अपने बिटिया बहिन के देवे। तोहरी क्या नौकरानियो बहुत बड़ मनई है। और का, हमरे तेन बड़ मनई नौकरिये करत हैं। चला अच्छा ठीक बा। अच्छा उठा जा जल्दी, यही लागे बाजारे जा। ठीक बा, जाते। हाँ। 5000 वाली साड़ी लेके आए, चुप मार खाए पी जाए। तनको कट्टा पिट ना रहे, ना ना के को झरा रहे। हे माई। का बेटवा? तनी 5000 रुपये देती। अच्छा, ई बताओ बा, तोर मेहररुआ आए रही, 1000 मांगत रही, तै 5000 मांगत रहे, का करबे? 5000 रुपये माई। दुनो मिले तोहन पगलाइ गे है। 5000 रुपये माई हम लेब, ओके साड़ी खरीदब। 3000 के देवाए रहे, ना पसंद, कहा 5000 वाली लेब, उहे मैं पसंद, उहे हम पहिरब। अच्छा, ई बताओ बेटवा। का? तै अपने मन से ना हैंडल कर पावत है, 5000 के मांगत है, तै 5000 देने तैयार है। कैसे अपने मन से माई हैंडल करी? मनतई ना बा, लड़ाई झगड़ा कई, मारपीट कई ले। 1000-1200 के ना काम चलत है? नाहीं माई, 1000-1200 में न होइ पाए, कम से कम कहत 5000 साड़ी लेब। अच्छा, ई बताओ, जैसे वो कह दे, वैसे तय करबे? चली, अपन घर दुआर बेच देई, गोड़ सोरी में नाई तोड़ देई, तब उन्हें 5000 साड़ी पहिराई? माई, तब अरे, आपन स्थिति देख के मनई चलत है कि कैसे हम चली, कि हमार घर दुआर सही रहे, हम सब सही से चली, हमार सही रास्ता चले। ई कुल कही जात बेटवा। माई, कौनो जुगाड़ बताओ, कुल बात छोड़, का करी? अरे बेटवा, हम तो सोचत है हरदम परेशान के हैं, हरदम परेशान के हैं। कुछ दिन के जाए देता, कहा नैहरे चली जाए, आपन समझ बूझ के आपन उनहु जान जाए। चल ठीक माई, हम नैहरे उन्हें पहुँचा देत हई, हमका जब साड़ी उड़ी नहीं दे पहले, चला नैहरे ते पहुँचा दे। हाँ, हाँ, जाए दे। कुछ दिन के जाए दे, नाहीं त ही हरदम उतावली भई है, हे चाहे, हऊ चाहे, हे से करब, हऊ से करब। इतना मन बढ़ा बाटे, अपन जाए कुछ दिन नैहरे रहि आवे। ये भगवान, कहत एसी लगवा तो सुनता ही ना है। ए मलकिन। का हो? हम तोहे 5000 वाली साड़ी ना दे पाई। काहे के? जौन तोहार मन का अब करा, हमरे समझ ना, हमरे पास पैसा ना बा। ना दे पइबा? नहीं। तो ठीक, हम नैहरे चल जात हई। हाँ, ठीक बाटे, तू नैहरे चली जा मलकिन, हमारा मन बा, तू नैहरे चली जा। हाँ, तोहार मन बा? हाँ। तो कहाँ हमार मन ना बा हो, हम तो चलिए जाब नैहरे। हाँ, ठीक। आज के आज चल जाब, अब्बा का अब्बा चल जाब, देख लिया। हाँ, ठीक है। ई लागे तू बैग उठाओ, चला पहुँचे तो हैं। अच्छा, रोइबा ना दिगाड़ू, रोइबा। तू हमार रोए दे। अकेले सोइबा। ठीक बा, हम सोए दे तू। हाँ, रोइबा, आ तकिया धके टोइबा, कुछ मिली उली ना। हाँ, ठीक बा, टोए दे तू। चला बैग उठाओ, चला पहुँचे तो हैं। अच्छा, हमें पहुँचावे जात है यार। हाँ। तू का पहुँचे, हम चल खुदै। हाँ। तो देखे ना है का, जात अपने भैया के महल में रहबै। हाँ, जा, जा, अपने राजमहल, राजमहल। हाँ, राजमहल में जा रहा, रहा। जैसे तोहार में रहे वाला रूम ना, वैसने में हमरे घरे कुकुर बन्हाना है। हाँ, ठीक बा, जा। हाँ, जात है, और का तोहर तीन रात का ऐसे ही गन्हात बा, मार गर्मी, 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 गर्मी। हाँ, ठीक है। हमार जिंदगी तबाह बा। अरे, जात है हो। जा, तू सेंटे वाले रूम में चली जा, जा तू। जाई। हाँ, जा। जात है। हाँ, जा। हे भगवान, हम जनतो ना रहलिए कि गुस्सा में कह देब कि हम जाती नैहरे, इहो कह देलस, हाँ, जो नैहरे। अब का करी, बड़ी भाव ताव तो मार दे, बाकी ई रोकतो ना बा एको हाली कि रुक जो, मत जो। अरे ना, एसी लगवावत कौनो दिक्कत तरला ना, 5000 वाली साड़ी देत, बाकी रोक ले अब्बो से तबो रोक लेता है भगवान, लगत जाए के पड़ी। कैसन हमार बिटियवा आवत बा? कैसन है बिट्टी तैं? माई, गोड़ लागत है। तोहार सुहाग बना रहा है, भगवान जिया जागा अमर रहा। केथा बिने तू पैदल ही बहनी चली आओ, गवैया कहाँ गएन? अरे माई, हम चली आए, गवैया ना आए। का रे बहनी, त चार चक्का से आवत जात रहे, ई काउ है, दू चार पैदल ही आई है भटकत भटकत। त का हो गल, हर बेरी चार चक्का से आई, एक बेरी पैदलो आ जाब त का होइ जाए? अरे रानी, तोहार बियाह बड़े घरे केहे बाटी, बड़े घरे की इज्जत इज्जत होत है। कैसन लुलु लुलु चली आऊ, ऐसा झोला मंत्रा लेके ऐसे आई? हमार बात कोई सुनबा ना करत, ना हमार सास सुने, ना हमार मनसेधू सुने, त का करब? ऐसे हम चली आए गुस्सा में। का तू राष्ट्रपति मुख्यमंत्री हऊ का, तोहार बात सब सुने? अरे घरे के त हई अपने ना, घरे के हई ना, मतलब देश का ना हई, अपने घरे के त बाटी। इतनी गर्मी परत बाटे, वही छाहे छाहे रही हो तू, का यहीं चली आओ, पेड़े रूखे तरे अड़ाई मड़ाई में रहा है। ए माई, अब हम तोके का बताई, हमें बतइलो खराब लगता। अरे का भा, बताओ ना। एक दिन हम डिमांड कर दिए इनसे कि हमके 5000 के साड़ी ले दया। इनका अपने माई से मांगे लगन पैसा। 5000 के साड़ी? हाँ माई। अरे 100, 200, 1000, 500 ना काम चलत रहा? अरे माई, हमार कुछ सहेली ओली आई, अगलिया बगलिया वाली पड़ोसी ने कुल पहिने रहिन, पूछे कितने की साड़ी, कहे 5000 के, हमके यही में का हमरो मनसेधू लिया दिया। अब काहे दे, इन साड़ियो ना लियन, अब कहा दिन भाग जो, अपने घरे जो, हमहू गुस्सा में माई बैग अरे ऐसे तो ना केहू कहि देहे होए जे तोहे मालक ने अपने गटाई में हरदम पहिनाए ओढ़े रहन, आज का जानी का होई, कहि देहन जो घरे, वो तो खुदइ ना छोड़े वाला है। हे माई, हम तो गलती कई देहे, पूरी सारी गलती हमारा, काहे से कि हर चीज के डिमांड ऊपर से ऊपर, ऊपर से ऊपर करी चली जात रहे। हम अम्मा से कहे कि पनीर मंगा दा, उ कहनी गर्मी में मत खो, नुकसान करी, पर हम ओनहु से झगड़ा कइले। अपने मनसेधू से कहे साड़ी लिया दा, इतना महंगा सुन के वो लायन ना, कह देन जो, हम चली आए अब। तोहार गलती बचवा और बा, तू बतावे नाय चाहत हऊ, हमें तो लागत बाटे, बतावा। माई इतना कह रहे फ्रिज लगवाए दा और उ एसी लगवाए दा, घर में दू दू ठे, उहो कुल ना लगन, ऊपर से हमरो गलती है बा माई। ये कहाँ रहबो, कूदी कूदी चली आओ, तोहार ये हालात एकदम पता बना। देखत हऊ, एक नल ना लग पावत है। अबे तक पड़ोसी के नलका पर से, तमाखू वाले पर से पानी लिया लिया पी जात बाटे। और तू भागी भागी यहीं चली आओ। खटिया कोंचन टूट गया बा, इम कैसो कैसो लुआ के मच्छरदानी लगाए परी रही थे। और रहाई ठेकान, मड़हा मुड़ही एक्कौ कायदे के बा नाय, बांस बूस अराइन कराइन कुल झर गए बा। एक कॉलोनी आ रही एक रूम में, वही चक्कर में जवन रहा उहो उजाड़ दे। और जौन पैसे आए, कहे राची दो रूम बढ़िया से बनवाए देबै, त नइये भरे के पैसवा ही फे। कुल अबे पैसा माई रहे, तू कथा सुनावे के, अब हम आ गेल बाटी, काहे सुन के कि हम जाती नैहरे, इतना घमंड देके, तब कैसो हमके सह सुन के रहे पैसा, राची भगवान डोल जात हैं, त आँख लग जात है, नाहीं पट पट मारित रात बे आँख नाहीं लागत। जाए चट्ठ ऊपरे लियाए धुआं करित है। तब धुआं करत है। तब का करब, ओकरे बाद खोखी आवे लागत है, धुआं लागत है, बहुत जरन बा। हम तो एतना ही खुशी रहे कि तू सब अपने अपने घरे बाटू, हमही जवन दुख बा हमही झेली। ओहो। एक चप्पल टूट के बाटे, एमे बाधी लगवावे के बा, लेकिन पैसा जुहात नाहीं बा, कहाँ तोहई हम दाल नून जुहाइब खियाइब? उहे कच्छई कच्छई आलू बाटे, केहू देइ ओइ देत है, त उहे जुसइये सब्जी बनाई लेइत है, दुइ ठो रोटी पोई लेइत है, अगवारे पिछवारे। तू झूठे रानी चली आऊ। दिमाग हमार खराब बा। हाथे मेहंदी लगाए हऊ, शौकीन साड़ी पहिने हऊ, चिक्कन चिक्कन बनी हऊ, जनात बाटे कि केहू पतोई हऊ। यहीं आई के अब हमरे के नए करी करिया भूजे चमकबू यहीं लूहे चुप रहा माई जानू कि ना, अब हम आइ गइल तब रहे के बा, चाहे जैसे अब त गलती कई देले बाड़ी, अब रहे के त हमें हइये बा। हटा तनकी हमके आराम करे दा। साहे सुबह तू पतोई हऊ, अब आइब जरूरी रहा? अब तोर पहले बिटिया आई तब उनकर पतोह है ना, अब तोर तीन आएगे तो तोके भारी लगे लगे। अरे अब तो हमार नाई है ने, जब है रही तब रही, कैसो कैसो सियान कई दे मांग जात खियाई पहिनाई के, और खुदे कैसो कैसो निक मनाई रहन, बिना पैसे के बियाह कई रहन, तोहे एकदम रानी बने के रखे हैं, तोहरे अकरा तो आई गे बा खात नहात। अच्छा रहे दा। यूं कबहूँ घड़ी लगाए रहू? चल चल घरे चल। कर कर कहाँ घरे चली? क्या मैं करत है नहीं कि चली घरे दुआरे काम धंधा करी, यहीं कर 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 करे। हमरे बहुतै टेंशन होइ गे बा। अब काउ बतइबै करी, अपना हम खाइ नाई पावत रहे, इन्हें पता नाई कहाँ से खियइबै। एक जीव हलाकानी हमार और पड़ गे। कोटक चाउर मिलत रहा मोटका, उहे बोतकाए के खात रहे निमरे पतरे। अब ये उ आई गइन, अब एनहु चली हम तेवर करी, कहाँ से 5 किलो पार होए, हमें खुदे ही एक भदेली चाहत है, एक कढ़ाई एक पेट कंचो दऊ दे दिहन। का जानी कहाँ गए, लागत घरे घरे कतौ घूमत घामत बा का। माठा मांग के लिए आए रहे, दुई रोटी पोए रहे, कहे दे दे दुई के बार खाई लिए, नाई झुराई जाए, वहीं फल फूल खात रही होए, यही जवन बा उहे नून मकुनी दे खाए। अरे बाप रे बाप, इतना गर्मी होता है, आके पेड़े के तरे बैठी के परा इनके। लोमड़ा यहीं आके बैठी बाटू। का करी माई, इतना गर्मी होत रहा तोरे करकटवा में कि हालत खराब हुई, मार घमौरी हुई गेल हमार। खाए पिए के ना खियाल बाटे, वहीं ना रह पाऊ। हाला खा, माठा मांग ले गया है भक्तिन से रोटी। का माई माठा खाबे, इहे खाए के रह गेल बा। तब का खाबू? चली आओ तो सरुआर छोड़ के, यही। अरे बाप रे बाप, वहाँ तो बड़की बड़की खाटत रहे कि हम रोज मशरूम का सब्जी, रोज पनीर हई हऊ खात रहे। कहाँ खात रहे? यही। मटर एक दाल जुघाता ही नहीं रहे, मशरूम खात बाटे। अच्छा रहे दे, रोटी अपन खाई ले, हम रोटी पोटी ना खाते। ऐसा मत कोहड़ो, गर्मी में सस्ता ही जात रहा, ऐसा उहो ना सस्तात बाटे, उहो महंगाई बा। सही में माई, पर हमरे रोटिया पका। इतना महंगा के परवर हौ, मटर हौ, कुल गर्मियों में हरियर की मटर। ढिंगा जिन, ढिंग डांग चली जाओ, यहाँ पर मार मुँह लाल हो जाए बानर यस। करे खाली मठवा पीबे? दुई रोटी सान के खाए ले। हे माई, रोटिया ले जो गैया के डाल दे, हम ना खावा। झुराइल झुराइल रोटी जैसे लगत बाजा था, पता नहीं कहाँ रखे रही। कहाँ रखब? रह दम, माठा पी के रह ले। थरिये के तक कई के तोपे रहे, तोहरी के नहीं, हमरे फ्रिज उरिज बाटे, नरमई बनी रहे, हवा लाग का त कौनो ओर से आड़ा न आइबे, कड़कड़ा बतासा होई गए। हाँ, त का करी, हमसे कुचाई उचाई ना जानू कि ना, हम खाए ना करे पाए। 1 बजे जात सवेरे से वैसे है, त काहे खात नहीं है? हम ऐसे खाना ना खा पाइब रे, का बताएं तो। तब का मस्त चली आऊ, ही बिना मुआदा, बिना कब फोन नहीं करी। हम जानी तोहन के नस्का, यही न रह पाइबे, अब तोहन सुकुवार होई गए। अरे माई, अब ऐसे कैसे बीत गल, तैसे दो चार 10 दिन बीत जाए रे, का जानी अइबे करे, आने त हम चली जब तुरंते, एको हाली ना करब ना कि नहीं। हाँ, वो जाबू ताना मेहना सुनाई है बूढ़ा। थक गऊ, ये सोई गऊ, वो सोई गऊ। इनाय कोई सुखे में परी रही, गर्मी में तो और नहीं ले चाहे ससुरे से, जहाँ कुल के व्यवस्था रहा है, झूठे ही चली आऊ। अरे माई, अब हम का बताई? ओहो। अब आई हो तो अपन खा पिए, हाँ ला, हम जाए गोबर उठाई ले। मइयो ना रोटी दे देलस माठा खाए खातिर। अब ये का खाई है, देखा तो चट्टे कुकुर उहर ताकत हन, आ चट्टे कुकुर उहर, अहे अब गाय यही मूतत बा, अच्छा, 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 अच्छा। अब पड़ जाई जाती घरे बैठ के खाई लेब। दे माई बिछा ली, दे हट सोई। हट, हम बिछाई देत है। इहे चार लुगा मांग मूंग के लियाए है, कैसो कैसो कथरी सिए है। देख हमें बीच में डोब डारे नाई है, दौड़त बा। अरे माई बिछाओ, तोके कहे रेखा के तख्ता ले ले, ये टुटही खटिया बिछाए। हाँ, तोहरे कमाई के ले लेब ना, तोहर भतर हमारे कमाई के देत है। चला, तबे। चला बिछावा, जमन बिछावा तो यही पे न सोवे के बा हम। वही कान सोऊ, कहीं चली आऊ। इतने जानत होती तब का। और गोड़ झार के सोई, माटी ना लागे। अच्छा, अच्छा। अपने घरे रहत रहली है त डबल बेड एकदम आराम से बिछा के, गद्दा, तोसक, रजाई, बेडशीट, और ऊपर से कूलर चलाए के, पंखा दुनो साथे साथे चलाए के और सोवत रहली है। इतना निक के नींद लगत रहले। आ यहाँ जब से आली, ना पेटवा ही भरत बा, ना निदिये पूरी होत बा एकदम। ऊपर से लिया के बसवारी के लगे बिछाए बा कि एमे से चुरई निकले, कीड़ा निकले, काटे हमका। और मच्छर तो ऊपर से लगत है। अरे बाप रे, कैसे नींद लगी हमें। ओह, अरे मोरी माई रे माई, इतना तेज मच्छर काटे तो ऊपर से गर्मी होत बा। ई माई कहाँ बसवारी में जाके हमका सोवा देले से। पहिले तो आदत रहत रहा, चाहे जहाँ सुता देत रहे, सुत जात रहे, पर अब अच्छे घरे जाके कुल आदत खतम होइ गइल बा। अब बर्दाश्त ही ना होत बा। ए भगवान, कितना मच्छर काटत, ऊपर से गरम होता। माई, ए माई, अरे बाप रे बाप, इतनी गर्मी, माई। का रे, सोवे नाहीं देत है? अरे माई, आँख लाग, चट ककरी बोए है, लीलगा रहन, खेतन सोई देत, माई, माई, रतिया के मैया थऊ, का चल्ला थऊ? अरे माई, बहुत तेज गर्मी होत रे, का करी रे बप्पा, एकदम हवा ना डोलत, अरे बप्पा। तब वही ना रह पावत रहो, कूलर पंखा चलत रहत, का इहाँ चली आओ, तब तो एसी लगवावत रहो। अरे माई, तोर हथवा गोड़वा जोड़त ही, मत याद दिलाओ कूलर एसी पंखा का। आराम से, न माछी न मसा, और कूलर पंखा क हवा लेत रहो, 24 घंटा लाइन रहा तोहरे घरे, आइनल पाइनल कुल बैठा बाटे सौर फौर। इतना मच्छर बड़ा बड़ा जैसे डांस। ये रोवाई के मर जाबू, जात है बेना लिया आई थे। अरे मोरी माई, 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 जल्दी कर रे। हले बेना, हौ गेले, उहो के डंडवा ना सही बाटे। अब तू सब चली गया अपने घरे दुआरे के बन में, कैसो कैसो चिरौरी मिनती के रहे, हाँ, रंगपतिया के बनाई दे रही। अरे माई, ई का देत हऊ तू? बतावा, ई देखा टूटल फाटल बा, चल। ये डोलाओ, सो जा, मार दे एक थापड़। ए माई, एक बात कही। आए हो हल्ला मचाए ए माई, ए माई, हम सुता थी, तू बेनवा डोलाई दे। बेनवा डोलाई, मार बे एक लात अब भाई, सो जा मार के। अरे बाप रे बाप। कल लिया आओ गवाहिया कहीं डोलाए होतेन। अरे मैया, यहाँ कोई परी आई, यहाँ चली आई लड़के बच्चा छोड़ के। सो जा मार के, बलाई जिन हमें। नाई ना बोलाई। का करी, कुछ बिना ऐसे डोलावत भर के सुतबो करी। हम ना सबसे ये एक काम बताई? का माई? भक्तन के लिए जाके लुगा ली, मच्छरदानी होए उनके, मांग के लिए लगा ले। अरे माई, नाई रे नाई, ओमे तो और उसी गर्मा लेकिन रात होई गई बा। होई जाए। रात होई गई बा। रहे दे, कीड़ा फतिंगा काट ले तो के रहे दे, आज कैसे बितावत है बिना डुलाई के। चल अच्छा सो। अरे बाप रे बापा, ई ना कहती ततवा वाली मच्छरदानी ले चली, अहिया में हवो लगी। हाँ, जाती लुगा के मच्छरदानी लगावे, पता नहीं का लुगा के मच्छरदानी में रखा बा। ए भगवान, सबसे बड़ी गलती हमार बा। इतना सुख पावत रहे, बढ़िया बढ़िया खाए के पावत रहे, बढ़िया के सुते के पावत रहे, डोले के हिले के पावत रहे, और टोटी से पानी पियत रहे, फ्रिज से पानी पियत रहे, और आए के ई बागवानी में सुते के पड़त बा। नैहरे का ताव का देखे देहे बेताव होई गए। अरे बाप। बेटवा। का माई? पतोही बिना तनिको निक ना लागत। जब से चली गई ना, कहत हई घरे में रहत रही, तनिका डोलत टहरत रही है, जीव आन मान होत रहा, बोलावत रहे, तनिकी सुनत रही है। हाँ माई, सही कहत है, हमहू को अच्छा ना लागत माई। का हमार तो मना कहत ना। हाँ। चलता चली देख ले तोके, हाँ। कितने व्यवस्था में रहत है। हाँ, कौने सुख सुविधा में रहत, जितने सुख सुविधा में रहत, हमहू लोग को नहीं सुख सुविधा कइ दे, ताकि अच्छे से रहत। बस उहै हमहू सोचत है, ओकर व्यवस्थवा तो देख ले। हाँ। जैसे जैसे वही होए, वैसे वैसे करब। हाँ, माई। हाँ, जहिया रहा आराम से, सुख से, चला चली देखी। चल। माई। हाँ, बेटवा। चली? चला, ओकर व्यवस्था देखा, चाहे जितना पैसा लग जाए, कुल व्यवस्था ओकर हम करब। हे बिट्टी, हे रे, हे बिट्टी। का माई? अरे तोर बूढ़ा उढ़ा आवत हैं। हमार बूढ़ा? तोरे ससुरवा से मनई आवत हैं। हमार बूढ़ा आवत हैं? हाँ। आही मैया, अरे अबहीं तक टांग पसारे 7 बजे तक सोई बाटू। अरे माई, कोनो बहाना मार के रोक देती, काहे ना, का करे आवत ही नहीं आई? अरे फोन से सोनी थोड़ी ना आवत हैं, चकरोटवा देखे आवत हैं। चकरोटे पे देख ले, आए के? तब का? अब का अरे चली जगाई दे, नहीं कहीं नैहरवा में सोई रहा तो इसी ससुरवा में सोवत है। माई, अब कुल गुड़ गोबर होए। का होए? अरे माई, हम तोके का बताई, नैहरे के बारे में ना बहुत डिंग डांग मारे है अपने ससुरे में कि हमरे एसी लाग बा, दू दू ठे, हमरे कुकुरी के एसी लाग बा, हमरे तबेला में एसी लाग बाटे और हमरे यहाँ तक नौकर चाकर के घरे में एसी लाग बा। हाँ माई, सही माई बताई। नहीं तो डिंग डांग मारे हैं, बियाह करे यार ना देखे रहन टुटहा घर हुआ छानी वाला। ला, देखवारी के बारे में बैठा रहो काका के घर में। ना देखलू, भुला गेलू, जौन दुतलवा घरवा, उन्हन उहो सोचनी सो दुतलवा घरवा हमार ह। तब तो इतना जब डिंग डांग मारे है ने, जे अपने काका से पूछ, और कह, "काका एक दिन हमरे नात बात आवत हन, रहइ दे।" अरे माई, सही में जाई? तब और का करबू, जब डींग डांग मार के आई हो त? का बताई, अब जाती है। जैसे अपन डींग डांग मारे हो, वैसे बचवा व्यवस्था करा, हम नाहीं जानित कुछ। और सुन, पानी उनी पिया कुछ बा नाहीं, अरे माई, छेना ना मंगा सकतू दुकान? छेना केकर कमाई मंगाई देई? छेना पियावत हई। गुड़ मांगे आई दुइ पेड़िया हुई अपने काका से। चल ठीक, हम जाती मांग लेके आवत हई। अपन व्यवस्था करा, जब डींग डांग मारे हऊ त चली बटोर बहार देई। हे काका हे, कहत रहे ना, हमरे घरे मेहमान आवत हैं, तनकी कहत घर अपन खलिया देता, आगवा वाला बरंदवा, वही में बैठी हैं, पानी उनी पी हैं। अरे एक दिन बदे दे दा। अरे बहिन, तोके पता ना बा, पूरा गाँव अन्नोर करवाए दे, आज हमरे बेटवा के बरच्छा आओ, आए खाया पिए मजा करा, और तो आए है कहत घर खलिवाई दे। हे काका, पिछवरवा वाला दे देता ना। अरे तोहे बताए ना है क्या, पूरा गाँव में बताए, 500 आदमी आवत हन बरच्छा में, बियाहे से ज्यादा बम्पर व्यवस्था हो। अरे जाए देता, तोहू से मांगे आए तो तोहू दुनिया भरे का भम्भेड़ बतावत है यार। तनकी हमरे घर मेहमान आवत रहा, ढेर नहीं, दुइये तोहार मेहमान जाए नरक हुआ में, भाग यहाँ से। ये भगवान। आइ गइन मुँह उठाए के हमें रिश्तेदारे बिदा घर खाली कइ दे। एक कैसो कैसो कथरी सिए रहे, इहो एक्कै दिन सोए गेन्हवा धई दिहेस। हे माई हे, गए रहे काका मना कइ दे रे, कहे नाही ना हमरे जगह बा, हमरे लइका का बरच्छा होए वाला बा, मनई आवत हन 500। कहू ना कि हमार बूढ़ा उढ़े आवत हैं। अरे माई कुल कहे है बने हाथ गोड़ जोड़े, कहे कक्का एक्कै पिछोरवे वाला खलिया दे, बाकी कहा त नाही हमरे मनई मजे का आवत हैं, चल जाए दे, जवन अपने तवन सपने। चल अरे हिब माई। चदरा बिछाई देत है ने। ठीक है माई, बिछाओ के थरिया जल्दी जो चदरवा लेके आओ। से बिटिया हार गए। जो चदरवा लेके हम बिछावत का जरूरत डींग डांग मारे के रहा। चला, का बताई माई, सोचे कि ऐसे भी औरो आराम मिली, औरो खुश मजे से रहबे। अरे, बाकी हम ना जाने कि लेनी के देनी पड़ जाई। हम ही ये सब सोई थे, खटिया मन चनाई नहीं आई बिया। चल। चदरवा मांग के धरे है। माई केकर रहा रे? मामा आए रहन। हाँ। तब उहे मांग के ले आए रहे भक्तिन पतोहिया के। ये माई, वो आ गए दोनों जानी रे। समधिन नमस्ते। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और बतावा? और ठीक बा। अरे माई। कैसन? अरे। घरा छोड़ के तू सब कोठिया लाई कुल। अरे हे अम्मा, हम जाने तू आवत हऊ ना, यही के मारे खटियावा कोठिया में बिछा दे, काहे हवा पुरवा पश्चिम हवा चलत बाटे, यही के मारे हम बिछाए उछाए दे है कि अच्छा। यहीं ठंडा रही। और जाने और समधिन बतावा। और ठीक बा। पक्कावा वाला घरवा तौका, दुइ तल्ला तो हइये। अरे खटिया का, अरे खटिया का, का टूटा तो परपरात है। चुप मार के बैठा रहा। अरे। उठ भैया। क्यों रे? हे बहनी, तोहर खटियो परपरात रही, हम कौनो बात ना, अम्मा बैठ जा, अब ना परपराई, ठोक ठाक दे है। अच्छा, अच्छा। हाँ। चला। हे बहन, ज्यादा दिक्कत होई ना। तनी जाती पानी उनी के व्यवस्था करके लेके आवत है। पक्कावा वाला घरवा बहुत ते तौका ए पे बैठ जा, ज्यादा देर। अरे तो एसी कूलर त बा न तोहरे। हाँ तो का करबो, लाइटिया इसमें ना आए निक के आवत बा। और उ पैनलवा ना आन्ही आए रहल उड़ गल है, पता नहीं केकरे घरे जाके गिर गल है, ऐसे मिलत रहा कोई चोराए ले ले हैं। रान पड़ोसी बहनी देख नहीं चाहते, का जानी कौन बसवा ले खोद देस हमार पैनलवा उड़ी है। अरे राम राम। तब तू हमारे सब भी नहीं है, एसी है। तो नाही, नाही, जेकरे घरे में कूलर बा, पंखा बा, एसी बा, दुतलवा घर बा। कोठी पोठी लाए, अरे हे अम्मा। लूके धूके में परी हऊ तू सब। लूक ना, इहे तो पुरवा पश्चिम का बराबर हवा लागत, ठंडाई ठंडाई। अब दुतलवा घर बा, ओकरे लिए कौन टेंशन बाटे जवन हव? अरे बैठा जवन चुप मार। नौकर चाकर माई, तनी नाही, नाही, हवा वा ना नौकर चाकर जवन हव, एसी में रहत है ना, कुत्ता एसी में सोवत है। समधिन, हाँ। रस्ते से आए होबू, तनके हवा पानी ले, तनके जाई पानी वानी लेते। हाँ, हाँ, हाँ। अम्मा, सूती रहा भाई, लइटिया ना आइले ना, यही से ना लिया जाती। जा, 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 क्या हुआ? बेटवा। हाँ माई। हाँ, इहे व्यवस्था हम सब ना कइ पाए रहे अपने पतोही के। हाँ, असली सच्चाई देख कुछ सामने आवत। हाँ। टूटही खटिया, बेडे पे एकदम अच्छे सोवत रहे, टूटही खटिया के मजा लेत है ना। कथरी। हाँ। और टुटहिया खटिया, ऊपर से, देखे चल। ऊपर चल, से यही कुल व्यवस्था कइ देब, आराम से रहे हमार पतोह। हाँ। ओके बेड और ये कूलर पंखा ना जमत रहा, हाँ। कूलर पछुआ का हवा और कोठी ले आए हम आपन नाय देब, आराम से हमार पतोह रहे। हाँ, ऊपर से चदरा ना एक पोज बनवत है कथरी पे। हाँ। ये अम्मा, ला पानी पी ला। अच्छा, अच्छा। पिया। अरे मलकिन। हाँ। अरे हम कही कैसन सादा पानी खा ली। अरे छेनवा, दुल्हन। अरे अम्मा, हमरे तिहन ना आज हड़ताल बाटे। अरे तोहार भैया बाबू तो रोज छेना खात हन, तो कतौ धरई होए थोर बहुत। हाँ। नाही रहल हा, पर दहिया लग रहा, कोई खात पियत नाही रहा, कुकुरे के डाल दे। और सोचे कि आज मंगाए ले बढ़िया के, खूब 5 किलो मंगाए के रख ले फ्रिज में, तो देखे ना हड़ताल चलत बा। हो तो डिहवा पर के एक दुकान खोले रहन मिठाई वाला, वहीं मर गए हैं, यही से आज कुल दुकान बंद बा। अच्छा, एक आधे पीस ले आए तू, हमने खाई ले होई। अरे जब दुकनिया बंद है तो कहाँ से एक पीस ले अरे आए? जो दहिया वाला वो ले आए तू, है खाई लिए हो। अब हम नहीं जाने तक तू दहिया वाला चाट जा बनी तो रखे रहल होती। हाँ। दुलहिन। हाँ माँ। रहा तू हमें बहकावे के बहाना मारे के। हम जान गए कि तोहरे केतना छेना सब खात है, तोहरे हड़ताल तनी बेला चलत है, सब बेडे पे सोवत है, तकिया तोसक लाग रहत है। अरे गवहियों के आए तोहार तकिया तोसक ना देखान, टुटही खटिया कथरी, इहे कुल तोहार व्यवस्था तोहे मांगत होई। इतकी चलत हऊ, चला तोहे व्यवस्था कुल कई देब। नाही अम्मा, बाटे व्यवस्था, बाकी इस समय कुछ दिक्कत में चलत बा। पड़ोसवा एक जने के आवत हन कुल देखे ताके वाला हो, बरच्छा बा। ओनही घरा ओनही के दे देले, हमके आज तोहार मेहमान नहीं है। ई ना कहत हऊ जवन हऊ कि ओनही घरा व्यवस्था मने कर रहे कि ओनही घरा हमने चुतिया बना के बैठाई। हे देखा, तू कहाँ सपना देखत है का? हाँ। सुना, सुना, ज्यादा जिन बोला। घर हम सब ना गवहिया रहे, उनके गवहिया आवत हैं, तो हमें सब कोठी में लिया के बैठाए दो, ये तोहार व्यवस्था बा। पहिले आए ना, तो जहाँ से बियहवा भा रहा, उहीं हम सब रुके हैं। अच्छा। तो कहत हन, "भैया, कहाँ जात जाबा?" हम कहे, "यहीं घरा।" तो कहत हन, "उनकर घर न, तोहरे बाबू के नउआ बताए।" कहत हन, "उनकर घर रहा, दुई पत्तरा उड़ गया।" उ कोठिया में बा? हाँ, ई कोठिया में सब रहत हन। तौन, अब ई का? ए अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती हो गइल बा अम्मा, हमें माफ कर दा और हमहू के लिए आए चला, काहे से हमें खुद ना सूते में घुटन पैदा होत बाटे। नहीं, नहीं, घुटन ना पैदा हो। हे दुलहिन। का अम्मा? अब तो पानी दाना कराए दुहू, हम सब आराम करत हई। अब इतनी बेला हम सब यहीं रहब। अरे नाही अम्मा, तू जा घरे और हमहू के साथे लिया आए चला। काहे? अरे अम्मा, सूते बदे कौनो एड बेड ना मिली, इहे खटिया मिली, इहे चारपाई मिली, इहे छुच्छे गिलास का पानी मिली, और खाए के रोटी माठा मिली। ई का हव रे? हाँ अम्मा। रोज तक पनीर खात रही हमारी, हाँ? कहीं हमार भैया बाबू मशरूम और पनीर के अलावा कुछ खाबा ही नहीं करते। कैसन ई कवन खानगी है? अरे अम्मा, हम सोचे तोके कह देब त तू औरो बेटर चीज मंगइबू, ओहू से अच्छा मंगइबू, बाकी हम ना जाने कि यहाँ सूखी रोटी खाए के मिली। जा बहिनी मलछिनी, जितने में रहा उतना ही, ओढ़ना उतना ही गोड़ फैलावा। ए मालकिन, मारू तनिक आइसक्रीमिया मंगा ले, तू चाट ले। नाई बाटे, कुछ नाई बा, का दे, हथवा गोड़वा तू लोग का जोड़ दो, हमरे तो कुछ नाई बा। पतो हो बिना हमार मार के रहू, बेड पाए रहू, कूलर पंखा चलत रहा, पनीर और मशरूम बनत रही, तोहार इच्छा ही नाई पूर होत रही। 3000 वाली साड़ी इनकी क्या कुत्ता पहिरत रहा। हाँ, 3000 वाली साड़ी कुत्ता पहिरत हन तोरी यहाँ। अरे ये देखत है तोहार महतारी 200 साड़ी लटकाए बाटे। हे अम्मा, ये लगा कान पकड़ के आज के बाद कबो डिंग डांग ना हाँकब कि हमरे ई बा, ऊ बा, जवन रही वही में गुजारा करब। बस, कान पकड़, घरे चलबी, जैसे कहब वैसे रहबी, जैसे देब वैसे खाबी, जैसे देब वैसे पहिरे। हाँ, माँ। बस ऐसे ही हम चाहत हई। हमारी नाय बात है कि एक बित्ता का औकात बा त आठ बित्ता हम फैली। अरे अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती हो गई। चल, ठीक बा। चल, चल ले चल। चल, ई लागे चल, ई मच्छर खवाई है। तुरंत चलवावा। हाँ, चल। आवा। मच्छर खिवावे बिना आई रही है, कूलर पंखा छोड़ के।